हेलो, हाँ, का कहत हियो? कहाँ? आय? तोहर बप्पा तोहर बियाह तय कइ दिहिन। कहिया? 15 तारीख का? मेरे दादा। आय? का कहत है? तोहर बियाहवा करे के पड़ी तुमका? तभी बताओ कि दुनिया भर मोबाइल तो हम तोहार रिचार्ज करवाएन, और बियाह तो कोई दूसरे के साथे करे लेती हो। आय? के? हमें नहीं पता। कहाँ होते तोहर बियाहवा? जांघा जुअत? जांघा जुअत सुतुहीपुर के बिचवा में? सुतुहीपुर के बिच? अरे, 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 अरे। का करी अब हम, कहाँ जी, कहाँ चला जाई रे दादा? ई बताओ, तू मीठ मीठ रात रात भर हमसे बतुआत रही, और ओकरे बाद में मोबाइल दुनिया भर हमसे रिचार्ज कियो, और ओकरे बाद दुनिया भर हमार पैसा लूट लूट खाए गयो। गोंडा से तुमका केतना गोलगप्पा टिकिया बताता लाइन, अब तू बियाह दूसरे के साथे करे लेती वहाँ। आओ यार, नाहीं, हम ना जियबे। अरे कमलेश भैया, का भवा? काहे रोत हो? का भवा कमलेश भैया, ई रोवत काहे खो? रखे ते कुछ नहीं, हमारी एक ठो यार दोस्त आए के बतवाई तब बाद में। का बात है, तू रोवत काहे खो यार? अरे भैया, कोई कुछ कहा है तो बताओ। बताओ, बताओ, का भा? हमार पुरनकी मलवा जौन रही नहीं, हाँ। टुनटुन। हाँ। का भा, का भा? अरे रोवत काहे को, तू बताइबो का भवा? उनकर शादी तय होइगा, उनका अम्मा पापा कहते कि बियाह रे, रे, रे। शादी तय होइगा? हाँ। तो तू काहे रो, तो शादी तय होइगा तब? दूसर माल मिली तुम्हें, टेंशन ना लियो। हमें दूसर माल, ओकरे अगर माल ना मिली भैया, दुनिया भर ओके मोबाइल रिचार्ज करवा। हाँ, तू ना लूट खाई गए लागत है। ये दुनिया में मालिक कमी है, एक जात ही एक आवत ही यार। उ भैया कह रहे कि तुका छोड़ के हम कब्बो न जाबे। हाँ। वा जात तो ही छोड़ के। अम्मा बप्पा यही 15 तारीख का ओकर शादी। यार, तू पागल हो का? पगले हो? अब हम ना करब भैया, ऐसे बताई दे का। अपने टुनटुनिया के साथे 5-5 बिस्सा गन्ना तूरेन सतवई मिल गए। जब तक रहा टाइम, तू गन्ना तूरेव। अब कोई दूसरे हो तूरे दियो कि तू ही हमेशा तूरबो गन्ना? अब कोई दूसरे के पलंग तोड़े दियो। नहीं भैया, तू का बताई थे? हाँ। धुरिया धरान, हाँ। उखड़ी तुरान, गन्नम लुकान। अरे दादा, सब ओकरे साथे खोज खेलन भैया। तू ही समझाओ भैया अनमोल इनका, प्रेमी जी का। कहते चलो बाहर घर की ओर चलो। चलो प्रेमी जी, घर के लंग चलो, चलो। चलो, बताइए, चलो। नहीं। चलो। मैं अकेले छोड़ दो भैया, अब हम नहीं। हमार मना कहूँ नहीं लागत है, ना खाए, ना पिए, भूख प्यास कुछ नहीं लागत, का करी? चलो, चलो। अरे रुआओ ना, तू परेशान ना, उनसे नीक मिली है तुमका। उनसे हम मैं रनुआ कह के चली गई रे, रो, रो। का भा भैया? फिर हमरे टुनटुन के फोन आएगा, हमरे मलवा के। ना उठाओ फोन, उठाई दियो। नहीं, बतवा ली भैया, के जानी का कहती। हेलो टुनटुन, आय? जाओ यार, तू बहुत रोवत हो यार। टुनटुन, अरे याद करो जहिया कुंवार रह्यो, पीवा से पहिले हमार रह्यो। नहीं, पीवा से पहिले तोहार ना रही। हाँ। तीन चार जन के और रही। टुनटुनी बताओ, तू हमसे पहिले तीन चार जन का और रह्यो? नहीं। का कहते? के? तू हमसे मजाक कर रहे हो? अरे दादा, तोहार शादी वादी नहीं तय भाई, झूठे कह रहे हो। बक बउरहिया ने के हमार जरा धक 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 होए। ये इतना डराए के, ये मैं जान लो टुनटुन, ये मेरे मजाक ना करा करो। हाँ? हमें परेशान करा चाह रहे, वैसे झूठ है। ओह। हमार चेहरा बिल्कुल खुश होइगा टुनटुन, ये बात सुन के कि तोहार भाई बियाह नहीं तय भा है। हाँ? के? अरे दादा। टुनटुन, ये क्या जान लियो? बस, तो इतना, अरे भैया, ये टुनटुन, इतना खुशन, इतना खुशन कि तैं यहाँ चलते संझवा का मिल लीजिए। ए, कितना खुश है। नहीं, कुछ नहीं। अब तोहार बियाह नहीं है, तो अब हम आज जाइते गोंडा, और गोंडा से नहीं, अब बढ़िया गोल गोल रसगुल्ला लइके आए देबो आज, और तुमका टुनटुन हम खवाइब जरूर। अरे टुनटुन भौजी, नमस्ते। अरे इन्हें अनमोल भैया हुए और संदीप भैया हुए, देखा तो बियाह नाई भा, पहिलेन भौजी भौजी कहत है। हमें तो कबो कबो ई लागत है ना टुनटुन, हमें कबो कबो ई लागत है कि यार ये रड़ुअन के मारे तोहार डोली ना उठे पाई। अरे नहीं भैया, ये अच्छा रखो, रखो, रखो तो संझा रखे, चलो चला जाए मोंडा। हाँ, संझा मिली थे। भौजी नमस्ते बोल दियो हमारे। हाँ, अरे हाँ, नमस्ते बोलत हैं। और हम गोंडा जाइते मिठाई लाई, तब तोहार शादी जो नाई है, हमरे जीव का बड़ा खुशी लाग कि तोहार शादी नाई तई भाई झूठे करे तो तुका अब हम लायक एक गोल गोल रसगुल्ला जरूर खवाई मैं। अरे दादा, ई रे दादा। हाँ, चलो। चलो, चलो, चलो। चलो, ठीक है।